कहत है चोन्हा रुक जा, नाहीं मारब गोड़ टूट जाए। का बा? अरे काहे चोन्हरवा के रपटे अहा यार तू? काहे के ना रपटी? मिल जी तनका तो तोड़ दो। काहे के तोड़ देबे हो? परसों का कह रहे, तोरे बेटवा के बर्थडे में 5000 रुपया देब। हाँ तो? 100 रुपया देने। और का कह रहे, 1000 आदमी अइहैं, सब 100-100 दिए तो 1 लाख होए। हाँ, कहे रहे। 100 आदमी आए ने। एक तो हमार चेला पता नहीं कहाँ रह जात है, हैं? जितना ही बताए रहे ससुर नाती का कि सुबेरे चला आया, तो अबे देखाए नहीं पड़े, अब उनके घरे हम जाई। ए, सुना तनिक तो। का बा? केथा का डरवा बा? भैया, केथा के आर्डर रहे? का चीज है, हम हलवाई है ना, तो निकासन, बरही, तेरही, बर बरिच्छा, यही सब के रहत है। हाँ, तो आज केथा क बा, का पूछत हई हम? आज तो निकसने के है। हाँ, तो जात बाटे ना हुआँ, छोला और जलेबी लेहे आया। का हो, छोला जलेबी हम हुआँ बनावे जात है कि लावे जात है? हाँ, तो सब हलवाई लेके आवत हैं, तू लेहे आया। देखा, हमरे अंदर उ खासियत ना है, बाकी हम गठिया एक ले आई अगले खिया से, समझत या कि ना? चला, छोला जलेबी ना लाया ना, तो कौनो बात ना है, मगर काजू बादाम चोराए के जेबी में भर लिहा अपने। पगलाइ गया का? इतना कम मोटान अहा जौन काजू बादाम खाबू, वो चोरी काजू बादाम, जेकरे खिया बेचारे के परा होए, ओकरे खिया से हम उठाए लाई पौआ पौआ काजू बादाम, इलायची, तब तो फिर उ बेकार होइ जाए। तो एक काम करे, खरीद के लेके आया तू, बता देत ही तोका हम। ना, खरीद उरीद के ना लाउब, समझत फिर हम लोग ले आए, चला ठीक बा, हम चोराए लेब। एक काम कर, ला छन्ना पकड़ा बैठा। पहले पकड़ा बैठा। सब मनई लेके आवत नाई, इनका ले आवे में फांसी होत बिया, पता नहीं केथा का। हाँ, तो हम ना लाए पाउब, सबके खान हम ना आए। थोड़ थाड़ ले आया, नहीं घरे दिन आया। पगला जिन ज्यादा। अब का भवा? पापा हमरे फोन करे रहने, हमरे छोटकी बिट्टी के बियाह तय होइ गया बा, कहन भैया कह दे खाना बनाए देइहैं। हम ससुरारी फसुरारी में खाना बनावे ना जाब, समझतिया कि नहीं? हुआँ जौन आटा हम बड़कवा जीजा रहबे, हुआँ जाई खाना बनावे। हाँ, तो रतिया में जीजा ना रहबे, ठीक बा? सुबेरे जीजा बन जाए, रात में हलवाई होइ जाया। नाहीं तो हमका कहे, उनका बता दे कि हम टेंडर ना ले पाउब हुआँ के, समझतिया? हुआँ चली हम टेंडर ले ली ना, हमार पिए खाए कुछ ठिकाबे न करे। अपने साथी बराती कह दे बनाई देइहैं। देखा, साथी बराती बना देइहैं, पैसा लागे, फ्री में तो काम ना होए, चाहे ससुरार होए, चाहे तोहार बहनियाउर होए, से हमसे मतलब नाहीं बा। लइ लेहा पैसवा तू। हाँ, तो बता दू, 15-20, 15,000 कम से कम ठेका रहे। रहा जाए, ऐसे बहुत हलवाई मिल जाएंगे, ठीक बा? हाँ, ठीक है। चलिए, हाँ। बतावा ले, पूरा सीजन बीत गया, तेरही के नेवता ना आया अबकी। जनसंख्या हमका लागत ना घटे जगह बढ़ गया। और चारों कइती जौन आते निकसने के बाजा बाजत रहा। और सारा निकासन उनके खिया पड़ता है, जेकरे खिया माने नेवता ना होता है। का बताई, जान ले, अबकी पूरी सोच रहे दबाए खाब, हम शरीरो बनाए ले। हम भैया। अरे भगत भैया, नमस्कार। कहत ही 4 तारीख का आपन नेवता ले लिया। अरे का भाई हो? बर्थडे बेटौना करवाएंगे। बर्थडे? चला ठीक है। हाँ, हम सोचे छोटा मोटा वैसे कह दी, मना ली बर्थडेवा। अब देखा भगत भैया, अगर मुँह निखार के है यार, तो छोट मोट से काम ना चली, ठीक है? हम तो कहते ना तो रिश्तेदार बोलौबे करबे। हाँ, वह 40-50 आदमी। 40-50 आदमी आजकल मनई लेंटर लाता तब खवाए देते यार, और तू तो अपने बेटवा के बर्थडे करता है। तो फिर कितना करी? अरे यार, हम तो कहब ना भैया, पूरा गांव जवार नेउत दे, ना तो रिश्तेदार नेउत दे, और यार मित्र जितना हो सबका बोला ले। नहीं यार, फिर खर्चा ढेर पड़ जाए। चुप रहा राजू, फिर जब हिम्मत न रहा, का करे बर्थडे करत है? हम तो ये कहत ही ना, सबका एक दांत खउबे का बेटवा के बर्थडे रोज रोज मनउबे तू? अब दूसर के साल वाला दूसर के साल में मनउबे ना। हाँ, बतिया सही कहत है यार। हम तो कहते खवाए दे यार सबका अबकी। लेकिन यार, ढेर आदमी खवाओ बिना फिर खानो बनवाला करे के पड़े। अरे राजू, तू एक सबका टेंशन काहे ले यार? हम केथा बिना ही, जितना हलवाई का उतना हलवाई तोरे दुआरे लाइके गांज दी यार। सही, सही। और का यार, हम तो कहते हैं हमरे संपर्क में एक हलवाई बा। के आओ? अरे उन्हें कल्लू यार। ओ अपने गाँव ना का है? हाँ, अरे यार, ओकरे शकल पे ना जा, कामे पे जा, काम एक नंबर के आई, ये जान ले। खाना बनाए दे ना, खाना के साथे साथे अंगुरी चबाई जाबे। ओहो, इतना तगड़ा बनावत है? और का भैया, ये गाँव में ना पूछा जात, बाहरे चला जात ना। हाँ, हाँ। अरे, सब लूट करत हैं। चला ठीक है फिर, चला उन्हें के लगे चली फिर। हाँ, चला, पर्चा उर्चा तोहे बनवाए दी, नहीं जानता भियान खाली ना रहब हम। चला ठीक है। हाँ, चला। माई हमरे इनका बता रहे सबेरे लगन जाके, तबो कोयर बलावे लागी। तू यार चिंगारी बहुत रद्दी आदमी है यार। का बताई यार सेठ, जौन आटे देखा था माई, हम बताए रहे कि जौन लगन जाके हमका, तबो कोयर बलावे लागी, तब हम फंस गए, का बताई हम। ए, तू फंसिन जाते, जब देखा तब फंसिन जाबे। अने ला पकड़ा छन्ना पवन ना यार, लेट होता इतना, ऐसे न हुआ। निकसने का ऑर्डर आ, जलेबी सलेबी न छाने को। कहा था ये दो ठुठुआ कोई धरवा देते तो चलित नहीं, माई हमरे बहुत बिगड़ी है। का बताई यार, तोहार चली हम कामो कराई यार, तुसे कैसे कैसे इंसान हा। देखा, कुछ पावे खातिर कुछ खोवे के पड़त है। हाँ, मतलब हमरे साथे रहता हम तोका कुछ देइत है ये ना। चला उठावा। कौन वाली पकड़े का है? ये पकड़ा। यार, गत यार। हाँ, यही। अब एक काम करा, अभी और एक बता दे माई के अपने की वजन ज्यादा रहन, चार छलौंडा और लिया क्या होता है तो अगर बोलउबो करे तो समझता कि ना, बैठा लेट होता है यार। चला ठीक है। भाई साहब, तोका हम तेल इतना ना लगाई, समझा? लेकिन अब अच्छा, का हुआ है जहाँ चलते हैं? का बताए यार, निकसने का ऑर्डर है, जलेबी छाने का भैया। तो जलेबी हम तो छानू ना पाए। अरे तू ना छान पाए, तीन लौंडा पहुँचा है हुआँ। ठीक है। अरे, ई तो झटका मारत है यार। बैठा रे। हाँ। कल्लू, कहो कल्लू भाई बा। ना, ना, का हो? के आटे भैया? अरे तनी बहरवा निकला, काम है। नमस्ते बाबूजी। नमस्ते भैया। कहते तनी कल्लू से काम रहा नहीं। कौन काम रहा तो बाटे नहीं। अरे एक ठे ऑर्डर देख रहा हमका। हाँ तो का दिन गाँव के मनई का ऑर्डर न लेब हम। काहे का? का दिन पैसा सब ना देते न, जे आवे नहकार दूँ हमके, ठीक बा। अरे परेशान ना हुआ, एको पैसा उनके पानी में ना जाए, काहे कि हम लइया के आई इनका। अगर पैसा ना देंगे ना तो इनके गेहूं चाउर सब बिकवाई देब हम। परेशान ना हुआ, पैसा मिले। तो एडवांस दे दे हमका, इहे तो हम बता दे। अरे तो परचो लिखावे का, बिहान ना प्रोग्राम होए है। चला इहे तो हम बता देब, कह दे भगत किहाँ जा, चला जा। हाँ चला ठीक है। ठीक बा। कहाँ गा? ऑर्डर में गा बाटे। अरे तोहका बताए रहे ना, कल्लुआ खाली ना आए रहा। कहो, ऑर्डर कमाई बनवाए बा खरा? और का चाहे जैसा बनवाए हो यार, तू आम खा गुठली गिने से का मतलब है यार? काहे का तो हमारे घरे तोरे आँखी चढ़त बा का, आय? नाही भौजी, ए मतलब भैया देख ले, अब इन्हें उल्टा सीधा बोलत ना, पैसो वैसे देंगे ना, हम ऑर्डर ना बताओ, उनका ये जान ले। अरे परेशान ना हुआ, ये पैसो ना देंगे, पैसो हम दे दे बस, ठीक है, चला हो। ए बिट्टी। हाँ? तोरे खिया भगत खिया से नेवता आए बा? नाही तो हमरे खिया नेवता ना आए बा, वैसे का पड़ा है उनके खिया? पड़ो होए त हमरे बाबू रे जाऊ न दिहे हमका, उनके खिया पानी तक ना पीते हमरे बाबू, का जाब हम सब? बतावा का पड़ा है? वो बताई ना, हमहू के ना पता का पड़ा बाटे। ओ आरे हमरे खिया ऑर्डर लिखा है, तो हम मना कई दिन वैसे। हम कहे, गाँव के ऑर्डर वो करते नहीं। असल में भगतवा पैसे वैसे ना देत ना, यही बिना। अच्छा, तो फिर ऑर्डर तोहरे तो है भाई, लइके उबे करी, तोका कौन चिंता, भर भर लइहे, खाऊ अपन खूब। नाही, होमन के हमरे गुन्नू के पापा ना बाटेन, ठीक बा, ओका तो कुछ लइके अउते नहीं बांध के, गठिया के। सब हलवाई लइके आवत है, मगर हमरे गुन्नू के पापा ना लइके अउते। अब मगौतू ना चाहिए, जेबी में भर के लौते हो, का पता घर में खा लेत होबू। जैसन तू बतावत बाटू ना। और का? अच्छा, ई बतावा। का? तोहरे खिया नेवतो देहे कि ना अबे? नाही, हमरे खिया नेवतो ना दे, भले ना दे, तोरो खिया ना दे, हमरो खिया ना दे, संतोष बा, नाही तोरे खिया देवत, हमरे खिया ना देवत ना, तो हमरे हौलत रात के हमरे खिया ना दे। अच्छा, वो पता लगावा आया है का? पता ना लगा ना, अरे पूछे हमके, देखी जाबू तो कौन कपड़ो उपड़ो पहन के जाबू ना, ई अरे जाए के बात है, छोड़ा, बताओ तई, हमरे खिया से कोनो राह रीत ना रहत उनके खिया, उनके खिया थोड़ी ना जाब हम। चला ठीक बा फिर। ठीक है। देखा भगत भाई, हमरे दिमाग में एक आइडिया आए बाटे। का? और बढ़िया पेड़ पालो एकदम बा, और बढ़िया हियाँ छाहर रहे। हम तो कहत हई ना, तू हलवाई की व्यवस्था यहीं करा, खाना सब यहीं बने। और देखा, हलवाई के जोन अगर गर्मी न लागे ना, एकदम दिमाग उनके फ्रेश चले, और खाना पीना एक नंबर बनाई है यार सब। अरे, हलवाई के हियाँ कई दे व्यवस्था, तो खवाउब कहाँ? कह दे यार उहे बात। देखा था इतनी जगह बा, का करबे एका बताई, तनिक मेहनत कह दे, हथवा गोड़वा चलाए ले, साफ सफाई कह दे, और खाए के व्यवस्था हुआँ कराए दे। अरे यार, मड़ई तो रिश्तेदार सब आई है ना, हम कहत ही जौन आटे हुआँ 15 बाई 30 के तू टेंट लगवाए देहा और सारा रिश्तेदार तो हुआँ एडजस्ट हो जइहैं। अरे तो का सब रिश्तेदार रुकबे करिहैं का? अरे पागल हा का, जे रुकिहैं त का उनका भगाई देबे तू? हाँ यार, सही बात है। उहे बात करते हैं जौन है, ठीक है एकदम। अब व्यवस्था जौन आटे एमे लग जा, आज समय एक ही दिन के बा, एक साफ सफाई सब कर डावा, नहीं जानता है, उहे यार दुआरे आई बारात तो दुल्हा के लाग हगास, कुछ कह पउबे ना तू। अरे बारात थोड़ी आटे, बर्थडे आटे। अरे यार। अच्छा, मतलब तू हमरे घरे के रहा ऑर्डर दे बर्थडे के? हाँ, हाँ, कल यार, हाँ। जय राम। असल में, जय राम भाई, असल में आज चला गए रहे हमहू यार, ऑर्डर एक निकासा रहन है, बहुत ज्यादा कुछ खर्चा ना के रहन, तब वो तकरीबन यह 500-700 आदमी के व्यवस्था करे रहन। वो 500-700 आदमी निकसनी में? आए बड़वार रहन भाई। पहले बैठा कल्लू भैया, बाकी सब काम बाद में। तो भैया ई बतावा, काव काव रहे? अरे ये हम सोचत रहे सूखी सब्जी, अब खस्ता पूरी कह दी। पागल हा का यार भगत भाई, उहे बात करता, नाक नुपुरे ना कटावे का है। अच्छा हाँ, बूंदी रहे हो। फिर वही बात है। अरे यार, हम कहत ही लड़किया के बर्थडे करता है, जानता है, ई सब मनई तो आजकल वैसे जौन आटे बनवाए देते हैं, वो कोनो मनोरंजन रहता हो। हम कहत ही चुप, हमार बात सुना, सीधे बनावा तू मटर पनीर, एक नंबर सब्जी। शाही पनीर। शाही पनीर कह दे। ओकरे बाद पालक कोफ्ता। पालक कोफ्ता, हाँ, अबे तक गाँव में अपने केउ बनाए ना है बाटे। गाँव ऊपर रहबे भगत भाई, अब कल्लू हलवाई को वादा है, तोहका जान ला इतना बढ़िया से बढ़िया खाना देंगे, तोहार जे नात रिश्तेदार आ जाएंगे, कहिहैं भैया उन्हीं के बुक कर देते हमरो के। अरे तो बढ़िया भी ना तो का कहत है का खराब बनो भी ना का? अब मान के चला, एक कैदे मटर पनीर, एक शाही पनीर, ओकरे बाद पालक पकौड़ा, और ओकरे बाद अरे ओकरे बाद आलू मटर गोभी की सूखी सब्जी कह दे यार। हाँ, एकदम। बात सही का, कोहड़ा ओहड़ा के यार भाई जमाना चला था। अरे यार कोहड़ा वैसे जौन है ना खवावे के चाहिए यार अपने दुआरे। और तो और भगत भाई हम जान कहत ही, देखा अगर तोका इज्जत बनवे के होए, एक व्यवस्था और कह दे हमरे तरफ से। का? ये जान ले, अब दुआरे चार ठे नात बात आ गई है, ये खाए वाले नहीं, दुई पेटी बियर मंगाई दे बस। अरे यार, सबकी देखा जानत हो, पी के ही ड्रामा करत रहन, नौटंकी। कहाँ है ड्रामा हो पाए यार, जे ड्रामा करिए मार के लात देब हम, एक गारंटी हमारे है। लेकिन हाँ यार, अब की कहाँ ड्रामा करिए, अब की हम डीजे ना के ना। का यार भगत भैया, ये यहाँ जौन आटे यार, बैक फालतू वाली बात करता है यार। जैसे जौन आटे 1000-1500 मनई खवा सकता, लाख 2 लाख खर्चा कर सकता, ओमा 500 ना खर्चा कर पावता है यार। डीजे न रहे तो बताओ कौन शोभा रहे? हाँ भैया। और सुना। डीजे रहे ना, तोहरे घरे जाला शोभा बन जाए। और एक चीज, जौन तोहार दुश्मन हिटी होइहैं गौनम ना, उनके सुलगे निकवा से। हाँ, उहे गाना लगाए दे हुए, चली हम जब राती राती, जले पड़ोसी फाट जाए छाती। हाँ। देखा भगत, देखा, अब आपन यहाँ समझा देता ही, ई सब बार बार दिन ना आवे। हैं? अब ओकरे बाद खाना पीना खवाए रहबा, सभा कहिया हो, फलाने खिया ई चीज खाए रहे। लेकिन यार, हम 100-50 आदमी की व्यवस्था करौने रहे। दबाया अब तू दबाया जो ना, करे कंजूसाई। 100-50 आदमी तू हमका ऑर्डर देता यार, भाई साहब, 4-4, 5-5 हजार आदमी का, हजार हजार आदमी का ऑर्डर ले वाले हैं कल्लू हलवाई। अरे यार कल्लू भैया, तू इनका ही ना सुना, पूरा गांव जवार रहिहैं, इनका नात रिश्तेदार रहिहैं, इनका हित व्यवहारी रहिहैं, कुल मिलाए के हमरे हिसाब से 800-900 मनई रहिहैं। का हो? हाँ। तू बतावा, तोहरे हियाँ प्रोग्राम है कि इनके हियाँ? नहीं, हमरे भैया हियाँ है यार। हाँ, भगत हियाँ जब प्रोग्राम है, गिनावा तू है यार। अब देखा भाई, हमका ये कुछ समझेन, तबे हमका बोलाएन। अब हमका सब जिम्मेदारी दे, अगर कुछ भी हो जाए, के के नाक नुकरा कटे, हमरे कटे कि फलाने रहेन हो, देखा बेइज्जती कराए देन। ठीक है, कम से कम मान चलता है 700-800 आदमी तबो। हाँ, हाँ, हाँ। 700 आदमी मान ला एस्टिमेट में। अब बाकी दाल, चावल, पूरी, खट्टा, ई सब तो रहबे करे। हाँ, हाँ, रहे। हैं? हम तो कहते हैं पूरी मारा गोली, तो? तंदूर रोटी कही दे, लच्छा पराठा कही दे। ना यार, पुड़िया रहे यार, कोनो कोनो बुढ़वा ना खाते ना। अरे तो 2 किलो आटा पूरी छनवाई, बाकी जो ना तंदूरी रोटी, लच्छा पराठा, ई सब हो जाए। भैया बनवाओ तो बनवा दे, हम आदमी बहुत तगड़ा लगे है यार। तू यार आदमी के परेशान ना हो, जितना आदमी लागे तो लागे, ठीक है, भगत हमरे बाटेन, केहू कमजोर ना है। चला ठीक है, देख लेते हैं। हाँ। तो तकरीबन 30,000 के ऑर्डर जाए। बस यार, 30,000, हम तो सोचे कम से कम 50,000 के। चला, ई तो जान ले सस्ते में होइ जात है। चला बनवा, तू पर्चा बनवा, डन है हो। ठीक है। बर बयाना कहा दइ दे, नाहीं तो प्रोग्राम बीतते मान तुरंत पैसा हाथे में देई। अरे पैसवा तो हम दइन देबे, लेकिन कहो 30,000 नहीं होइ जात है। हाँ। और मान ला किराना के सामान ले 50,000 को होइ जे। हाँ। ओकरे बाद टेंट वाले मान ला 20-30 हजार ले लीहे। और केक ओक होइ जे, ई तो हम जाए पहुँचब 2 लाख पार। हम बेटवा के बर्थडे करत है, बेटवा के बियाह? अबे यार, तू बात करे, अबे बर्थडे करता है तो चल बियाह करबे, बड़ा होए तो। अरे तो बियाह में कंसेशन मार देंगे यार। हाँ, बियाह में कंसेशन मार दे। परेशान ना हो भगत भैया, हम कहत ही लड़किया के बर्थडे बार बार ना मनाउबे। ये जान ले, अगर अगले साल मनाउबे तो लड़किया 2 साल का होइ जाए, दूसरे के मनाउबे। अरे तो यार, खर्चवा तो इतना पड़त है। यार भगत भाई, हम सोचत ही यार, तोहार नाम होए गाँव में कि फलाने के जौन बेटवा के बर्थडे इतना धूमधाम से कह रहे हैं, तो बियाह का करिए? सोचा सारन के ये सोच सोच में आरी बगल वाले की नींद ना आए। हाँ, नींद ना आए। चला ठीक है, आज हमार नाम होए तो होइ जाए खर्चा एकदम। तो और वही का? चीज ना यार, नाम बिना तो आदमी यार, ये देखत है यार, का से का कही जात है। हम तो कहत ही जब जौन आटे खवावे का, सबका भरपेट खवावा, आधे काहे रोकत है? अरे तो का आधा खाइए जाइए? अरे नहीं, कहावत कहत ही यार, हम तो कहत ही जौन आटे, जौन कुछ अबे तो ये वो मीठा में का करे या कल्लू भैया? मीठा में अब हम तो सोचत ही यार, वह कह दी एक ठी कलाकंद और एक ठी बड़ा वाला रसगुल्ला। और एक चीज भैया, और एक चीज, पानी पिए के व्यवस्था में कराएला बर्गर, चाउमीन, टिकिया, ओकरे बाद ई का बोलत ही, मंचूरियन राइस। हाँ, मंचूरियन राइस, ई सब कराए दे भाई साहब, एक नंबर जान ला क्वालिटी देब। अरे तो यार, ओके हलवाई के पैसा भी ना और दूसरा ही है। ना, बनवाओ गमाइन से, लेकिन सामानवा भैया लागे जनते है। अरे तो यार, 20,000 और ओके सामान जोड़े के पड़े हमको पैसा। अरे तो बर्थडे करता है राजू यार। कौनो बात नहीं ना यार भगत भैया, जौन कम पड़े हम खड़ा ही तोरे दाहिने पे, ठीक है? अरे देबो करिहे भाई, बर्थडे में कुछ देबो करबे इनके यार। अरे यार, हम कहा 4-5 हजार रुपया दे। पागल है का? सोचा भगत भाई, खर्चा नहीं रहता। सोचा जय रिश्तेदार अइहैं, प्लस 100 रुपया देइहैं और कपड़ा लत्ता लइके अइहैं। हम कहते अगर 1000 रिश्तेदार आ गए, 100 रुपया दें तो कै रुपया भाई जोड़ा? 1 लाख। हाँ, तो यार, 1 लाख तो तोहार सीधे सीधे बच जाती है। तब अब कपड़ा जोड़ी लिया, 3 साल लड़के कपड़ा ना खरीद दिया। तब ठीक है, फिर कह जाओ हो। चला ठीक है, हम चलते ही, सब एकदम लिख पढ़ ली नहीं, पर्चा वहीं बनवाए भिजवा दे। ले बनवा ले जा। बयाना दे। चला, कब है, परसों ना? हाँ, परसों। हाँ भैया। ठीक है। अब भाई बात एकदम मर्द वाली जानता है। अब सारन जेकरे जौन आटे खाए न रहे ना, वो ना सब भगवत हाँ, तो चल के सफाई उफाई करवाए ले, ओकरे बाद आवा। अरे यार, हम कराई के, करावत है बहरहाल, अरे भैंस के पानी पियावे के रहना भाई, शुद्ध हो जाए। तू साफ सफाई कर, हम पानी पिया। जल्दी आया। कहत है चोन्हा रुक जाए, मारब गोड़ टूट जाए। का बा? अरे काहे चोन्हरवा के रपटे यहाँ यार तू? काहे के ना रपटी? मिल जी तन कहा तोड़ दो। काहे के तोड़ देबे हो? परसों का कह रहे हैं, तोहरे बेटवा के बर्थडे में 5000 रुपया देब। हाँ तो? 100 रुपया देने। और का कह रहे हैं? 1000 आदमी अइहैं, सब 100-100 दिए तो 1 लाख होए। हाँ, कह रहे हैं। 100 आदमी आए ने, 50,000 रुपया रखे रहे, 2 लाख रुपया घाटे में चला गए। बतावत हा, रुका बताई तोहका हम।